जय अवधी भैया, हम आशीष शुक्ल, शुक्ला जी वाले यूट्यूब चैनल पर आप सबके हार्दिक स्वागत करित है। आज के भैया कविता संजय अवधी द्वारा लिखित है। कविता के का उद्देश्य है, वो सब आप कविता के माध्यम से समझें। चलें, शुरू करा जाए। यह मेर समय आवा देखो, बेबस भए आज करीबी हैं, धिक्कार अमीरी क बाटे जब आफत मा परी गरीबी है। यह मेर समय आवा देखो, बेबस भए आज करीबी हैं, धिक्कार अमीरी क बाटे जब आफत मा परी गरीबी है। घर मा सब अपने बैठ बैठ बातिन के बाण चलावत हैं, केउ देख दशा खूब हंसत है, केउ दूरिन से अकिल बतावत हैं। घर मा सब अपने बैठ बैठ बातिन के बाण चलावत हैं, केउ देख दशा खूब हंसत है, केउ दूरिन से अकिल बतावत हैं। है वखत वखत के बात भाई, वखते बनि गवा फरेबी है। धिक्कार अमीरी क बाटे जब आफत मा परी गरीबी है। शहरन मा जेकरे खातिर वह जीवन भर जोर लगाए दिहिन, शहरन मा जेकरे खातिर वह जीवन भर जोर लगाए दिहिन, ना दिहिन विपत मा साथ वहू यह हाल मा आज भगाए दिहिन, ना दिहिन विपत मा साथ वहू यह हाल मा आज भगाए दिहिन। रोवत हैं लड़िका भूख से तिर, असहाय पियासी बीबी है। धिक्कार अमीरी क बाटे जब आफत मा परी गरीबी है, धिक्कार अमीरी क बाटे जब आफत मा परी गरीबी है। संजय अवधी द्वारा लिखित भैया ये कविता बहुत ही मार्मिक और एकर उद्देश्य बहुत बड़ा है। आप सब समझें और एका शेयर करें, उन तक पहुँचावें जे घर मा बैठा हैं, पैसा बहुत है लेकिन केहू के मदद नहीं करा चाहत हैं। निकलें, जे रहिया पर पैदल जात है, तेका कहते कुछ कम से कम भोजन पानी के व्यवस्था जरूर कराए दें। एक एक ठो बिस्कुट बंटवाए दें, बहुत बड़ा उपकार होए उनके। जय अवध, जय अवधी, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।